अरे बाप हो बाप, बहुत जोर गर्मी पड़त है, का बताई हम। इतना गर्मी में खाली हाली हाली नटइये सुखत, बहुत पियास लागत बाटे। ए दुलहिन, दुलहिन, अरे दुलहिन, रच के एक लोटा पानी दे दे तू, बहुत पियास लागत है। हाँ अम्मा जी, ला, ला पी ला पनिया। ले आवा दुलहिन, ले आवा, बहुत जोर पियास लाग रहा। अरे दुलहिन, तोहरे भैया के बियाहवा अच्छे से बीत गवा? कोनो दिक्कत उक्कत नाय भवा? अरे नाही अम्मा नाही, बहुत अच्छे से बियाहवा बीत गवा बाटे। और हमार जौन भौजैया आई बाटे, उहो बहुत सुंदर है, बहुत नीक बाटे। हम कहे कि चला, आइ गइन, हमार महतारी बूढ़ पुरनिया होइ गई रही, अब चार ठे रोटी बनाई के संझा सुबेरे खियइहीं, सेवा टहल करहीं और का। और का दुलहिन, बियाह शादी भवा बा त रोटी पोई के देबे करही, खियबे करही। हाँ अम्मा, यही खातिर तो हम सभे परेशान रहे कि भैया के बियाहवा जल्दी से होइ जाए, होइ जाए। चला, आज जना होइ गवा, फुर्सत भई। और सभे आपन घर दुआर संभारे, हमरो टेंशन खत्म। हाँ, हाँ दुलहिन, भल किहू। हे अम्मा हो, एक खिनी ना लड़का हमें बहुत पसंद आई है बियाहवा में। हमरे भौजी हैं ना, उनके चाची के भाई हैं, बहुत सुंदर रहेन अम्मा। अरे हम तो देखते ही मान उनका मुहाई गए। हमार इच्छा भवा कि हम अपने बिट्टी के बियाहवा उन्हीं से करवाए देई का। अब बहुत सुंदर, उतना ही लंबा, उतना ही अच्छा, उतना ही गोर। अब पता है अम्मा, सरकारी नौकरी करत हा। का? सरकारी नौकरी? हाँ अम्मा, यही बिना हम मुहाई गए। हम कहे हमार बिट्टी भी इतनी सुंदर बाटिन, काहे ना हम बतिया बढ़ाई आगे। भौजैया से बात किहे, भौजैया कहत है हाँ ठीक है। उन्हों कहियो लड़की देखे ना, उनका पसंद ना आए, अगर तोहार नंद पसंद आ जाई तो उन्हीं से बियाह हो जाए, कौन दिक्कत बा एमे? हम तो जानी था आपन बिट्टी कितनी सुंदर रहिन, उनका एक झटके में पसंद आ जाई अम्मा। हाँ, हाँ दुलहिन, जब ऐसन बात है त देर न करे चाहे, जल्दी बोलाए ला, चाहे हमहीं सभे चला चली। हे अम्मा, अगर हम सभे चलब, 2-4 हजार रुपया खर्चा होइ जाए, मर मीठा ले जाए के परे, बर विदाई दे के परे। आ जानत हू नवा नवा रिश्तेदारी है, छुच्छे हाथ जातो नाई बनत। हाँ दुलहिन, सही कहू। हमहीं से उनका सभे बुलाए ले, कम खर्चा में निपट जाब और देख देखुआरी हो जाए, अगर पसंद आए जाई, वहीं लागे दिन करार धई उठे। हाँ, हाँ दुलहिन, बुलाए ला जल्दी से। ठीक है। तेरे बिन जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोरी लेके आजा, आजा मेहंदी लेके आजा, मुझको कंगन तू पहना जा। अरे भौजी, तू? अरे, तू घबरा जिन, तू बेचैन हो, डोली लेके बुलावत हो, का बात है? घबरा जिन, जल्दी ही आई, जल्दी ही आई, डोली लेके आई। अरे भौजी, ऐसन कोनो बात ना है, हम तो खाली रील बनावत रहे, वीडियो। हाँ, हाँ, वीडियो बनावा, बनावा, लेकिन सही ही आई एक दिन डोली लेके। तोहका बिना हम एक लड़का देखे अही, बहुत अच्छा बाटे। तोहू के पसंद आई जाए, अगर तोहका पसंद आई जाए तो तोहार सबे के शादी के बात आगे बढ़ावा जाए, तब जाओ बैठ के डोली में। का? हमार शादी? अरे नाही भौजी नाही, हम तो खाली ऐसे रील बनावत रहे, हमें नहीं पता रहा तू हमरे बियाह के बात करत हो। अरे पगला, काहे शर्मात हो? बियाह शादी आज नहीं तो काल तो होबे करे। लेकिन भौजी, भौजी, हम बियाह अबे ना करब। अच्छा चुप रहा, आवा घरे तू, अम्मा तोहे बुलाइन है। अरे बाप रे, अब का होए? अब जेसे हम प्यार करी थे, ओकर का होए? अब हमका वहीं के मना करे के पड़े, कहे के पड़े, भैया तू अपने रास्ते, हम अपने रास्ते, हमार तोहार मिलन न हो पाए, हमार तोहार बियाह न हो पाए। हेलो, हाँ बाबू। अरे पुच्चू, कैसे बाटू? अबे हम तोहन के याद करत रहे। का बात है, बहुत लंबी उम्र होए तोहार। पुच्चू के हाल बेहाल बाटे, जिन पूछा कैसे बाटी हम। अरे रे, का हुआ, ऐसे काहे कहत हो? तोहार पुच्चू पचकई वाली अहिन, समझ गया कि नाई? अब अपने पुच्चू के राह देखब छोड़ दे, अब हमार बियाह कहूँ और केहू और से होए वाली बाटे। अब तू हमका भुलाई जा, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। का? तू हमरे साथे ऐसे नाई कह सकतू पुच्चू। तोहू और लड़किन के नाई धोखेबाज निकलबू? ना, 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 हम ऐसे ना करे देब तोहई। आखिर बतावा का करी हम? हमार बियाह होए वाला बाटे, हमार भाभी हमार रिश्ता तय कर देहे हैं, हमका देखे भी ना आवे वाला हैं, का करी हम बतावा? अच्छा ठीक है, तू हमका भियान मिला, भियान मिला तब हम तोहे बतावत है का करे के बाटे। ठीक है, कहाँ मिले के बा? अरे वहीं तालाब के किनारे मिलू, तब हम बताउब तोहें का करे के बा। ठीक है, रखत ही। इतना टाइम होइ गए, पुच्चू अबे तक आई नाई, कब्बे से जोहत ही हम। अरे आई गऊ तू, कहाँ रहि गए रहू, कब्बे से जोहत ही तोहें। जनते यहाँ तैयार होए के पड़त है तनी। तोहे सब का है, शर्ट पैंट पहिरा बस चल देहा। हमें सब के बार ओर झारे के पड़त है, क्रीम पाउडर, कपड़ा ओढ़ना बदले बदले टाइम तो लगबे करत है। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। अब बतावा तब, तोहार भौजी तोहे बिना लड़का तय कर दे हैं, देख ले हैं? हाँ, देख ले हैं, फिक्स होइ गवा बाटे। अबे अइहीं देखे, अगर हम पसंद आइ जाब तब फिक्स होइ जाए। हमरे पास एक ही प्लान बाटे, अगर तू चाहा त लड़का के मना कइ सकत हू। तोहे मना उना करे के जरूरत ही न पड़े, उ खुदे तोहे छोड़ के भाग जाए। अच्छा, ऐसन कौन प्लान है? आ तोहरे काने में बताई। अच्छा, तो ई प्लान है। ठीक बा, तो देखत जा हम कैसे धन के भगावत ही। हाँ हाँ, और ओकरे बाद हमें फोन जरूर किहू, हमें बताऊ। हाँ हाँ, हम तोहे जरूर बताउब। अच्छा, अब चलत ही, संझा होत बाटे, भैंस गोरू छोड़े के टाइम होत बाटे। अब सब भैंस वैंस लेके आवत है यहीं चरावे बिना। हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, तू जा घरे, जैसे होए हमें बताऊ। हाँ हाँ, ठीक बा। देखे, इनहीं हैं न हमार नंद, जे जौन पूछे के होए आप सब पूछ लें। अच्छा बिटिया, कै तक पढ़े हो? ज्यादा कुछ नहीं पढ़े है, बस नाम वाम लिख लेइत है बस, और ऐसे ज्यादा कहाँ पढ़े है। अच्छा, खाना ना बनावे जानत हो? हाँ हाँ, चाउर उबाल लेइत है, दूध उबाल लेइत है, पानी भी उबाल लेइत है, जौन कहबू कुल उबाल के धई देब हम। अरे हमार बिटिया पगलाइ गई बा का, ऐसे काहे कहत बाटे? कुल चीजिया तो जानत है बनवई। अरे बिट्टी, ऐसे काहे कहत हो? कुल चीजिया तो बनाए लेत हू, खाना पीना तो बहुत बढ़िया बनावत हू, तो काहे झूठ बोलत हो? मम्मी, तोहे लड़की कैसे लागत बाटे? बेटवा, हमें का लागत बाटे, जिंदगी भर तोहे साथ रहे के बा कि हमें रहे के बा? अगर तोहे पसंद होए तो हमें कौनो एतराज नाहीं बा। मम्मी, लड़किया तो हमें बहुत अच्छी लागत बाटे। अच्छा बिटिया, कई भाई बहिन हो तू? हम नौ ठिनी। अरे, ई काहे हंसत है? पागल वागल है का? मम्मी, चाहे जवन होए, हम तो बियाह यही लड़की से करब, हमें बहुत पसंद है। लागत आपन खेल दिखावे के परे। अरे बेटवा, ई का करत बाटे ई? कैसे हंसत बा ही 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 करके? देखा जिभिया निकाले बाटे। अरे ही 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 ही। अरे हम नौ मिली है पिपरवा पर के हई रे। हम एकरे शरीर में आई ही ते बियाह करे आई है। अरे कई कई मिली से बियाह करबे रे तैं, कई कई मिली के संभरबे? नौ नौ मिली है हम सबे, नौ नौ मिली। हे बिट्टी, ऐसे काहे करत हो? ऐसे जिन करा, ऐसे करबू तो रिश्ता तोहार टूट जाए बिट्टी, ऐसे जिन करा। इतना अच्छा रिश्ता हाथ से चला जाए। ए मोटकी, चुप हो जा, चुप हो जा तू। हम ते धन के कच्चा चबाई जाब। अरे मम्मी, भलाई चाहत हो तो यहाँ से भागा अब्बे, हम कौनो बियाह उआह ना करब, हम ऐसे रहब, कुंवारा रहब। हाँ बेटवा, सही कहा था, चलो चलो जल्दी यहाँ से। अरे रे रे, बिटिया, ई का करत हो तू? का होइ गए तोहई? अरे बिट्टी, ऐसे काहे करत हो? अरे काहे के हमार कपरवा बहुत दुखात हो। अरे बिट्टी, का होइ गए रहा तोहई? तू ऐसे काहे करत रहो? हमका का भा रहा? कुछ तो नाहीं करत रहे। नहीं बिटिया, कुछ तो भवा रहा, तू काहे ऐसे करत रहो? अरे उ लोग कहाँ गए जे हमें देखे आए रहा? उ सबे तो हमें पसंद कइ लेहे रहन ना। पसंद तो कइ लेहे रहन, लेकिन तोहार ई हरकत देख के धन छोड़ के भाग गए। का? पर ना जाने काहे हमार मूड़ बहुत दुखात हो। हे भगवान, हमरे बिटिया के ऊपर केहू कुछ तो कही नहीं देहे बा। मम्मी, हम जात ही सोवई, हमार मूड़ बहुत दर्द करत बाटे, बहुत दुखात बा, हम जात ही। हाँ हाँ बिट्टी, ठीक है, ठीक है, तू जा अपने कमरा में आराम करा, बाद में तोहसे देखी थे, बात करी थे। ठीक बा। दुलहिन, हमें लागत हमार देवरनिये कुछ कांड किहे बाटे जरूर। हाँ अम्मा, हमहू के लागत है। अरे वो भतार काटी रच्चो देख ही नाहीं सकत हमार सभे के खुशी, हम सभे आगे बढ़ित ना देख नाहीं सकत। अब कई देस कुछ, चला तो आज हम इनका बताउब। अम्मा, अगर सही ऐसन बात होए ना तो हम इनका छोड़ब ना। चली भैया, कब्बे से काम करत करत अबहीं फुर्सत आने है, चल धीरज रच के आराम करई। अरे दीदी, बड़की दुल्हनिया, तू दुनो जने आवा, आवा, बैठत जा। भतार काटो, हम हियाँ बैठे नाहीं आई ही। अरे काहे इतना गुस्सा में बाटू दीदी? ते पहले बताओ, हमरे बिटिया के ऊपर का कहे ते? का कहे है? हम का करब? कुछ तो नाहीं। भतार काटो, तोसी हमार सभे खुशी देख नाहीं गवा, हमरे बिटिया के ऊपर भूत कहे हो। का? भूत? हम किधर न तोरे बिटिया के ऊपर भूत करब? आई, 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 हमार बार छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे मोटकी, बहुत तेज पिरात हमार बरवा। भतार काटो, तू अपने ही होई के, सग्गई होई के तू अपने बिटिया के साथे ऐसन किहू है? अपने जेठानी के बिटिया के साथे तू भूत करावत हू? तोहे देख नाई जात रच्चो खुशी किहू के। हम कुछ नाई कहे, जवन ओझा वैद कहे होए ओका बोलाई लियावा, बोलाई लियावा, हम ओके सामने कहब। हम बिचरवाए है, तोहर नाम निकरा बाटई। हाँ, तो हम कहत ही ना, बोलाई लियावा ओझा वैद के, हमरे सामने लिया आवा। अगर हम भूत कहे होब तो हम मानब, तई ऐसे न मनबे, रह जा, हम बतावत ही। अरे माई रे, अरे मोटकी छोड़ दे रे हमका, हम मरी जाब। पहले बोल, बोल, सही बोल, सही बोल, तई भूत नाई कहे? अरे हम सही कहत ही, हम कोनो भूत ऊत नाई कहे है। तई झूठ बोलत है, झूठ बोलत है तई। छोड़ दुलहिन, चला, चला घरे। इनका बताओ हम भतार काटो के हमरे बिटिया के ऊपर भूत कहे हइन ना। आज तो हम जात ही, फिर बताओ हम तोहई। हेलो, अरे हाँ बाबू, हम बोलत ही। अरे बिट्टी, कैसी बतियात हइन? अरे हमार सबे के प्लान एकदम सक्सेसफुल होई गवा। पहिले तो हम आना कानी के सब चीज गलत गलत बताए हैं, तबहू लड़कवा कहेस हमें पसंद हइन, हम इनहीं से बियाह करब। फिर बाद में हम भूते के नाटक किहे हैं। अरे दुलहिन, तू हियाँ काहे खड़ी हऊ? अरे अम्मा जी, सुना, सुना रच के, धीरे धीरे सुना, देखा बिट्टी का कहत हइन। का कहत है? कैसी बतलात बाटई? खाली चुप होई के सुना अम्मा। हाँ, जब वो नाई मानेस ना, जब कहत है कि हम इनहीं से बियाह करब, इनहीं से बियाह करब, चाहे जवन हो जाए, तब हमहू कहे, "अच्छा बच्चू, रुका, अब हम तोहे बतावत हई।" तब हम चुड़ैली के नाटक के, भूते के, हम कहे कि हम पिपरवा पर के भूत ही। तब उधर माई बेटवा छोड़ छाड़ के भाग गए। अरे हमरी मैया, ई का कहत बाटई? अम्मा, चाची सही कहत हइन, उनका हम सबे बहुत ज्यादा ही मार देहे, बहुत मार देहे हम उनका। अब हम का करी, हम कहाँ मुँह देखाउब अब हम?